जबैरे पतोहिया दलिया भात ही रहइ दे। हाँ हमार छोटका पतोहा, तोहार बूढ़ा एकदम सही कहती हैं बिटिया, हमरे दाल भात खाई लेबे, खाली एक ठो मिर्चा दइ दिया, प्याज काट के दइ दिया। ये नाही त बूढ़ पुरनिया कानी का चटक मटक खवावे पे तू उतार बाटिउ। ऐसन बात नाही है बाबूजी, उ का है ना, हम खुश नाही हैं, लेकिन अपने चेहरा पर हम मुस्कान ही रखे हैं, काहे कि हमें लागत ही है कि तोरे लोगन के ना हमारी शकल देख के डर लागी, डर। लियाओ, ए बनवारी का पापा, लियाओ। अरे, या छोटकनो हमार पतोहा घुघुट्टा है, इनके बड़ा बात ही आवत है, टिकड़म बिकड़म बक्का रहती हैं। अच्छा, एक बात बताओ रे बुढ़िया, तुहरे वजह से हमार पतोहिया उदास ही है, है ना? हैं? का किहे बाटे कि तुहरे वजह से हमार पतोहिया उदास ही है? का किहे बाटे, बताई दे खाली। नास मिटो नहीं तय, हम का किहे बाटेन? अब का हम करबा, बताई दियो तउ। बड़े आ बाटे, बाती में बाती बनावे, बाती का बतंगड़। हे बनवारी का पापा, कही थी है, अगर ये अपने बेटवा का कायदा से, अब फायदा से ना रख सकती हो ना, त हमन के मामला में टांग अड़ाई बंद करा, बंद। नहीं जानती नहीं हो। होई गया इनके लोगन का झगड़ा चालू बहिनी। अरे इनके लोगन के ना तू तू मैं मैं तो बंद ही ना होती है, बूढ़ पुरनिया होई गए हैं, लेकिन लड़े के आदत अबहिन तक भुलाने ना है हमार सास ससुर। यहीं बैठ के देखी नहीं, अब सुना अपने सास ससुर के भाषण, सुने के परबे करी, का करी, भगवान कान जन दुई ठो दई दिहा है। हाँ बहिनी, अब का बताई, रुए भी नहीं सकित है। सास ससुर के सेवा करी या त पतुआ के देखी लगते से। मने बहिनी, हम खुदे पतोह होई, हमरा पतोह आवे वाली बाटी हमरा। नहीं बहिनी, हम ऐसन हुए नहीं देबे। जब तक कि हम कुछ नहीं बोली थी है, तब तक भारी। नहीं तो का बार हमार उखा लेबा, का बार उखा लेबा बतावा, उखारी का गाज दियाबा। मूड़े के बारी हमरे पापा ना कह सकती है तू बनवारी के पापा। ये हमरे बुढ़िया का कनवा बड़ा तेज है, सुन लीस तुरंत हमार बतिया। या बहिनी, हमरे बतिया पे हमार बुढ़िया ठौके है, छछानी है कि बुढ़वा के बतिया पे। नहीं, नहीं, जहाँ तक हम शक बाटे, हमरे बतिया सुने ही, हमरे बतिया सुन के अपने मर्द डांटती हैं। सासू अम्मा, या सासू अम्मा, का कहती है? चुप, एकदम चुप, भतारी काटा नहीं त। यक्का बोली जा तहरा मुँह से डरिया आनी ना, तब पकड़ के जीभ ही चलिया बा। तहरे नैहरे के मनई कामे आई है ना। जेका घर दुआर संभारे की रहत है, चलावे की रहत है, वो क्या जियरा से पूछा? दिला हमार टूट गया ना हमारी बेटवा संग का, ना हमारी मर्द स्वारथी का संग, स्वारथी का क्या हैया ही नहीं है। अब पतुआ है तो हमारे कामे में हमेशा दखली अंदाजी करत है तो करत है। आया बाबा निकारत ही रहत है भतरा काटीन। बनाई लिही, बनाई लिही मुँह, मरी गा बाटई क्या? या थुथना हाँ, थुथना हाँ, हाँ, तहार यह मेर का मुँह बनाए ना, हमरे कुछ हुआ वाला नाई बाटई। हाँ, नाही तौ। जवनी बना के रखा है दाली भाती ना, ई हम नाई देबू तब जी लेबै। जवनी जिंदगी लिखा होई जिए का। नहीं कि भगवान के लगे चली, जब भगवान के प्यारी होई, जब एक ना एक दिन त जाही की बाटई। वैसे भी तोहरे लोग जिए कहाँ दियत है, दिने पे दिन मारत त है हम माए। तू चाहत है सासू अम्मा कि ई सिलवड़ा पे रख के अपनी कपार हम कूच ली, कूच? हाँ? या तो हमरे बेटवा के बलि के बकरा बनावती हो, मरद त हमारी, हमरे बसी में रही न अब। आ सासू अम्मा तू हमें ऊंच नीच कई के हमेशा गरियावती रहती, हमेशा नीची निगाह से देखती रहती हो। का चाहती है, जाई कूद उद के कहूँ मरी जाई, मरी का पोखरा ताले मा? अरे नाही रे पतोहिया, नाही, बुढ़िया कानी का छछाती है, मन बड़वा कानी का फायर भय बाटी। या बूढ़ा टूढ़ा फायरी ना हो फायरी, नहीं तो अब्बा जानी जायु अब्बा। हाँ बहिनी, अब हमारी इतना हकी नहीं बचा कि अपने बूढ़ा की हम कही दी कि फायर ना हुआ। देखती हम मैं कैसे घूरती हैं, ऐसा लागत है कि जैसे अब्बे हम धै चबाए वाबाइली हैं दादा। तुहा चबाबी नहीं, अब्बा जान जाए बनवारी का पापा, अब्बा इज्जतिया बनाई दिया बाय। गंगाराम का बिटिया रूपमती आज से पहिले जवन किहे नहीं है, मर्द पे हाथ उठाए नहीं है ना, तो आज हमार मर्द पे हाथ उठी जाई। ए बूढ़ा टूढ़ा, जानत ही नाई है, उंगली पकड़ाए हैं त डखुरवा ना पकड़ लिया, हमारी कपारी पे ना चढ़ी का कूदी का बैठी जाओ। जानत ही नाई है, मार वारी देब दांत बत्तीसौ झरी जाई झरी। हाँ, गंगाराम के गोड़े में जा गिरबू बूढ़ा टूढ़ा, बादरा न कहूँ के, बूढ़ा टूढ़ा हराम जादव। नाई बोलित है, नाई बोलित है, तो नाई बोलित है, नाई लागत हम बोलते नाहीं, हमें गूंग ऊंग समझ लिहे हई। देखो ले हाली बहिनी, हम्मे मारे का धमकी देती है, हम्मे मार देवे लागे तोहरी दीदा ढुरी जा बाहरी है। हाँ, तो आज तू हमें मारो, मारो, आज हम देख लीती बाटे, मुनि राम के पिछवाड़ा में केतना बूती बाटे, मारो आज हम्मे। तुहें का लागत है दाल भात खाई थी तो हमरे जांगर ना रहि गए? बूढ़ पुरनिया होइ गए तो जांगर ना रहि गए? हमरे जांगर ही है। अब आँख निकाल के तोहारी हम ढुराई देबै। गोटिया खेलब गोटिया, मुझौसौ। ये, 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 मेहरारू का अपने बल तो देखाई लिया बाव। मने तनी के अपने बेटवन का समझाई दिया बुढ़ऊ। बुढ़ाई गया है, ताकत के अंदाजा हम्मे तू देखइबा, हाँ? बड़ा तोहरे ताकत या फिराद होई गा है। अगर बेटउआ के कनवा के जरिया दू चारी थप्पड़ भिड़ाया होते ना, त आज ई करमवा करत ना तोहर बेटउआ, आज ई दिना देखा के रहत ना हम्मे। लेकिन ई नाही, तुहें त खाली मर्दानगी अपने मेहरारू के आगे देखावे आवती है ना। ए बुढ़िया हे, पहिले त बोले के ढंग सीख ले, बोले के। हाँ, अबहिन तोरे बोले के ढंग नाई है, मर्दानगी। ए बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिहो, वीडियो का लाइक कर दिहो और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर किहा बहिनी भैया बाबू लोगे। बाबूजी खा बैठ गया खाना, देखा तो खाती का लेके आए हैं। आइ गए हमार पतोह रानी, अब जब तू आइ गए हो तो फैसला करब, करा फैसला। तू ही बताई दे आजकल केकर मन बढ़ा बाटे, हमार या बुढ़िया का? ई का बात करत है बाबूजी? तोहरे लोगन के कैसे मन बढ़ी जाई दादा? तोहरे लोग तो घर के बड़ी बड़कवा हो, आ हमरे कैसे बताई सकिती है? कैसे बताइबू? मुँहा से बतावा, मुँहा से। गूंग ऊंग तो हयू नहीं, एक जनी तो मुँह लटकाई के बैठी हैं, जैसन के बेटऊ के हम बियाह सही सलग का कराई देबै, या नहीं कहीं रहे हम बेटऊ है बेटऊ। हमारी बेटवा हुआ ना कि बेटऊ, और यहाँ सासू अम्मा झूठा बियाह करावा चाहे सही करावा ना, तो बद होई हमरे बेटवा कई ना। हाँ, कि कलुआ का दू दू बियाह होई, जब एक बियाह ओकर होई जवान हुए पे। यह तो गाँव जवार वाले कही है, एकर दूसरा बियाह होई, दूसरा। ले सासू अम्मा, तू हमरे दखिनाही के बाती के बुरा मानी गई। दखिनाही हमारी कमाल ही कही एकदम। हमरे दखिनाही में क्या मना लागी, बड़ी प्यारी है हमार दखिनाही। उ तो देखाता बाटे, केतनी नीकी है तोहार दखिनाही, केतनी नीकी है। तोहार दखिनाही जस होती रही ना, बस दैवे जानती है कैसे होती रही। चल का लाही तूरब लाही। हाँ, देख जवारी सब लाही तूरत है, तोहरे लोग घर ही में छानी छानी फूक फूकी खाती हौ। कहाँ से पिया ले आई, कहाँ से? बोलत त ऐसी बाटी जैसे ये इनका बिटिया पलटती है हर साल ही। हमरे नाई लाही वाही तूरी की काटी। हे भौजी, हमरे पे ना जाओ। हाँ, नाही तब हमरे खुद गदहरी गदहरा तना कुल यहाँ कि हम खुदा न संभारी पाई, त अपने लड़कन के त लाही गोहूँ त ढेर कुल्ला काटे लिया बाए। ए अम्मा, अम्मा रे, तहूँ का ठानी का बैठी है? कलुआ के बियाह करावत है, ना हमरे लगे एक ठो साड़ी है, ना गहना है, ना लुगा है। करे अम्मा, त का करे चाहती है? घुमची के पिछवाड़ा जरी जा, लेकिन घुमची अपने रंग में बाउली। यहाँ देखत यहाँ अपने पतोहियन से हम झगड़ा करी थी है, और अन्हे साड़ी लुगा का परा है, लुगा चाही अन्हे लुगा। या बिटिया कैठू चाही तुहै लुगा? आई बिटिया, ढेरी नाई चाहती रहे अम्मा, दू तीन ठू मिली जात त बहुत नीकी रहत, 10-10 हजारी का, 20-20 हजारी का, काहे कि 2-4 हजार रुपया वाली साड़ी अब हमरे मने ना भावती, बिल्कुल ही नाई नीकी रहती है अम्मा, बिल्कुल ही नाई। देखो, देखा बनवारी के पापा, ई हुए तोहारी औलादी। कहाँ मई बाटे? पिछवाड़ा खाए किलनी दुआरे हुए किरतनी, उहे वाली बाटे। हाँ, बेटवे तो कमाई की जल्दी रुपया हमरे हाथे पे न रखते हैं। तू तो अब रिटायर हुए वाला बाटे, अब तो घरे बैठे वाला बाटे तू। न तुहू काम मिलत है तुही के, आ न धान। और दामाद लोग है त 1 रुपया फूटी कौड़ी न हाथ पर रखते। आ यानी का लोगन का 10-10, 20-20 हजार वाला साड़ी चाही, उहो एक ठू नाई बनवारी का पापा, तीन तीन ठू। तुही बतावा का हम खजाना गाड़े हैं न बुलडोजर मंगाई के, बोलाई के, खदाई मोहरवा अब्बई निकरी। बोला बनवारी का पापा, बोला, तोहरे मुँह मा का दही जामी गया, बोला। क्या हमें रुपया दियती है? क्या हमरे हाथे फूटी कौड़ी लाके रखती है? हमें क्या खजाना दिया, हम गाड़े हैं यानी? बोलाई बुलडोजरवा, गिरवाई दी घरे वारी मकाने मकानी, आ निकरवाई खजाना गगरी, भरी भर गगरी, सोने का सिक्का। ये अम्मा तोका रुपया नहीं दिया की है तो ना दे, लेकिन ये ऐसा बघारी ना इज्जतिया हमार ताना ना मारी। मने दिया खाओ ले हाली सुनावे खलती इतना बड़ा कहानी रच दी हमारे अम्मा। बिटिया त कायदा में रहबू तबे फायदा में रहबू। अगर जबानी बढ़ा है तोहारी ना त जबानी हम्मे काटे आवत है। कैंची ना सही त हंसिया, हंसिया से काटब तहारी जीभ हम। बहुत पाँची हाथ का जीभ होइगा है। यहाँ 5 रुपया खैनी त खाए के ना मिलती, तमाकू मसाला के नाहीं मिलती। आ यन्हाए देखाओ, यहाँ 20,000 का साड़ी पहिनी है। मने कपड़वा ही तब रहती है कि हीरा मोती मम्मा लागी रही दादा। या बसंतिया, बसंतिया रे, बिहान के बिहान ते आपन झोरा झंडी पैक कर, अब निकरी हमरे घर से, निकरी जा ते अपने घरे जा। हमारी अम्मा तो हमें बेइज्जती करवाई किहीं दादा, पापा घर से बइलावती है बापाई। आहा। मने बड़की दीदी सिगरेट फूकती हैं, सिगरेट फूकती है बड़की दीदी, वरना क्या देखती नाई। आ हम्मे घर से बइलावती हैं। देख लिया भौजी, देख लिया, इहा हुआ तोहारी सास ससुर, देख लिया भौजी। तोहरे नंद का घर से बइलावती हैं, जैसे लागत है कुल हमही खाई थी, हमरे खाए, यानी का लगन का जौन कमाई होती है ना, खत्म होइ जाती है। जितना रुपया होती है, जितना खेत के अनाज होती है, कुल हमरे ही खाए खत्म होती है कुल। या नाना, सही में हमार मम्मी इतना कुल खाना खाती हैं? हमें तो लागत ही रहा एक थरिया खाती हैं, लेकिन ई नाहीं मालूम रहा कि पूरा खेत के अनाज, पूरा मामा लोगन के कमाई खाई जाती हैं। हमारी मम्मी इतना खाती हैं, हमारी मम्मी राक्षस हुए, राक्षस कि डाइन हुए। नाही बेटा, तुहार मम्मी दानव हुआए, दानव हुआए, पेट ना हुआ, इंडिया का गेट हुआ। सही तो कहती है तुअर बाप। चल आपन झोरा झंडी पैक कर, आ निकर बिहान के बिहान। जब हमरे घर का मसला मामला जवन हुअत है हियन तियन, कुल सुलटि जाई, समटि जाई, समिटि जाई, तब आए हमरे घरे। अब सुलटि जाई, सलटि जाई, समटि जाई, ई कुल ना कहो, कहे नाई देते कि हम्मे घर से बइलावे ते चाहती है, कहे नाई देते, अम्मा इतना कहे हम का जाती है तुअर। हाँ, हाँ, हमारी बिटिया समझ ही त गई हो। चला अभी जाओ, जाओ। नाई जाबे। ए अम्मा, हमें मारी ना काट डरबू तब हम नाई जाबे। हम ई घर छोड़ के नाई जाब, यही हमारी जन्म भय बाटा, यही हमारी मृत्यु हुई। बिना मरे हम यह घर से जाब ना, यही घर से हमारी अरथी उठी, अरथी। अब बहिना बहिनी खड़ा खड़ा इनका लगन के भाषण सुने चाहती हो? आय, ये ललका बहिनी, चला यहाँ से भाग जावा जाए, चला। सही कहती है जीजी, अगर यहाँ घर से दूरे जाए के मिलती ना, तो यहाँ घर से हमारी जान छूटती। कचाई गहन, एकदम कचाई गहन हमार जीजी, एकदम कचाई गहन। चला तो चला, एक, दुई, तीन। आराम से, आराम से लड़ लिया सासू अम्मा, अब आई थी हदिया खाए। बसंत के मूड़ फूटा कि तुहारी? हाँ, हमार माई लोग, तोहरे लोग तो हमेशा चाहती रहती हो कि बूढ़ा का मूड़ उड़ फूटी जाए, मुंह उड़ टूटी जाए, लेकिन तोहरे लोगन का मालूम ही नहीं कि रूपमती गंगाराम का बिटिया हुए, झुकेंगी नहीं साला।